ऐसे लहरा। अरे पगलेट हऊ का, भाग जाई? तू इंतका तो ऊपर अकेल तो ऊपर न करी साहब। तोहार ना सारा दारू नशा उतर जाए, ठीक बा? जिंदगी भर ना भुला जाबू दारू पियब। नाही, दारू पियब। अगर ना स्कैन करवाबू, अगर तोहार बायोमेट्रिक ना होए, दारू ना मिले। नाही, पियब, चला। हाँ ला, रुक जा। ए भैया, ए, रुका तो, रुका, रुका, रुका। हाँ, बताओ। कौन गाँव है? तोहार कौन कमवा में गाँव में? हम कहा थे यार, यहाँ गाँव में दरुआ सरबिया बाटेन पे, जौन दारू वारू पियत होय। तोहार दिमाग खराब बा का? का भाई यार? हमरे गाँव के दारू वारू ना पिए, सब सज्जन हैं, ठीक बा? अरे यार भाई, तू तो पियत होबा। भाग के चला जाने, मारिया बस सही हो जाबा। भाग ऐसे। कहो राम प्यारे। बोला भैया बाबूलाल। कौनो सारे ढंग से बातें नहीं करता है यार, कैसे होए तब? अरे अगवा देखा के जाने का दू बेवड़ा मिलिन जाए। आ ठेका वाले भेज देन, कहन दरुआन के बेवड़ान के जा केवाईसी करा, कौनो सारे ढंग से बातें नहीं करता है। अब ठेका वाले जौन नियम लगा दिन ओका करे के परबे करे। सरकार जवन जवन नियम लगाए दे, जवन है दरुआन केवाईसी करा और सरबियान केवाईसी करा, साला दिमाग खराब बा। ओसे का, हमसे तो सिर्फ पैसे से मतलब, चला। अरे सारे 10,000 रुपये सैलरी देते हैं, ओकरे बाद दुनिया भर के जा सारन के बात सुने। बेरोजगारी इतना बा, खटे के परबे करे भैया। चला देखिए आगे के चला, सारे चला, कौनो चला। दरुआ मिलिन जाए। चला। बाबूलाल, चला जानते हैं, घरे देखा जाए, जौन होए होए। नाही साहेब, हमें ये घर कुछ ठीक नाही लागत। केस ठीक नाही लागत? अब है कौनो पकड़ के मारे लागी तब। अरे भाई, कैसे मारे लगी हैं? ये घर का आदमी सब सज्जन दिखाते हैं। अरे भाई, हमसे अपन काम करे आई, केवाईसी करे आई, सर्वे करे आई, यही ठीक बा? एक दारू फारू बोतल बहाई ना, कौनो बेवड़ा दिखाते नहीं हैं। देखा, हम बात दाई सफा जानते हैं, कब्बे से घूमत घूमत परेशान हो गई। अब चलब यहीं घरे, चाहे दरुआ मिले और चाहे ना मिले, चाहे लात खाई चाहे ना खाई, ठीक बा? चला साहेब, जैसे राउर मर्जी, चलें। हाँ, जौन हो तौन देखा जाए। चला। हाँ, अब भागे ना जब मारा जाए लागी तो। साहेब, हम भाग इतना है। हाँ, हाँ। चला। अब अरे बाटा हो के दरुआ, सरबिया, गजा, चरसिया, अगर केहू हो, आवा जल्दी से। हाँ, आवा, आवा, आवा। का हवे साहेब, कावन बात है? ई बताओ, तोरे घरे में केहू बाप बेवड़ा है जौन दारू वारू पियत है, शराब वराब? नाही भैया, हमरे घरे में केहू दारू वारू ना पियत। बतावा, काम का हुआ है? उनकर केवाईसी होए, जानता हूँ। केथा केवाईसी होत बा? जे दारू पियत हो, ओकर केवाईसी होए। दारू क होत बा? तो? नाही भैया, हमरे घरे केहू नाही बाटे, हम है माँ पतोह वहीन। जवन ठेका जाए सब लाइन लगा लेत रहे ना, हाँ। जाए से लाइन लगा के दारू ले ले, पी के चला होए ना। अब सरकारी सिस्टम बंद कर, ठीक बा? 30 तारीख के बाद जेकर केवाईसी भरे, वहीं के दारू मिले। का हो भैया? हाँ। अबले सुने रहे राशन कार्ड के केवाईसी होत रहा, आधार कार्ड के भा। हाँ। अब ई कैसन दारू क होत बाटे? तोका का पता, राशन से ज्यादा दारू खपत बा इंडिया में। अच्छा। तो फिर? तो भैया, हमरे घरे केहू दारू देखा, ना पियत। हम बताई, सरकार जौन है ना, दारू लिमिट में बनवावत रहे, ठीक बा? हाँ। लेकिन लड़किया छोट सयान बूढ़ जौन है, ते जाए के लाइन लगाए लें, भीड़ मचाए लें, हाँ। तो दारू जौन है ना, सबको मिल ना पावत पर्याप्त। हाँ, सही। यहाँ तो सरकार अब केवाईसी सिस्टम कर दिया बा, जेकर केवाईसी भरे, दारू सिर्फ वहीं के मिले, और 30 तारीख के बाद ना, जे बिना केवाईसी वाले हैं, उनका दारू ना मिले। हाँ, हाँ, ठीक बाटे, जा भैया, मैं हियाँ केहू पियत उयत नाहीं। तू तो ना पी तू? पागल हो गया है का, हम दारू पीत है? अरे देख के जान हो तोरे घर में केहू? अरे हमरे घर में केहू ना, कह दे है ना, हम हई मार पतोह बाटे, तो के दारू पिए हमरे घरे में? तोहार मनसेधू, तोहार बेटवा ओटवा केहू अरे हो? कुल बाहर रहन है। एकदम सोच ले अच्छे से। हाँ, हम सोच ले, जा यहाँ से निकला, जल्दी जा। केहू ना आवे ना? नहीं। ए, राम प्यारे। हाँ साहेब। चला, चल जाए। ये तो मेहरारू बहुत गुस्सात है। आवा। ए साहब, हे, का हुआ है? केस का हुआ है? केथा केवाईसी होता है? अरे, जो दारू उरू पिए थे ना, हाँ। मतलब गजेड़ी भंगेड़ी चरसी होए ना, हाँ, हाँ। उनकर हमसे केवाईसी करता है। अरे, तो हमार केवाईसी कइ दे ना। तू पिए थू? हाँ, हम पिए थी। अरे, देखा, देखा राम प्यारे। साहेब तो मजे के इंटेलिजेंट ना, बहुत जानकार है। हम कहे ना, घर में केहू न केहू होइहैं। हाँ। या मिल गई। हाँ, तो साहब, हमार केवाईसी कइ दे। दा। जानता हा? हाँ। अगर दारू सारू बंद होइ जाए, तो हमरे लिए बड़ा दिक्कत होइ जाए। देखा? हाँ। बतावा, नाम बतावा। हमार नाम? हाँ। राम पियारी। राम पियारी? हाँ। इनकर नाम राम पियारे है। हाँ। अब देखा। लेकिन हमार शादी भई बा। राम पियारी। हाँ। और मम्मी के नाम? मम्मी के नाम श्याम पियारी। श्याम पियारी। एक काम करा, हाँ। अपन आधार नंबर बोला, तुरंत बोला। आधार नंबर? हाँ। आधार नंबर 7388। 7388। 9495। 9495। 9681। 9681। हाँ। और का बोलते हैं जानता हूँ? हे, इनका फोटो ले, मोबाइल ले यहाँ। फोटो ले, तुरंत ला फोटो। साथे आवा। हे। अरे, बियाह नाई होत बा। है? हाँ, तोहार अकेल के फोटो लागे, बगल हो। बढ़िया से खड़ी हो जी, बढ़िया से। अच्छा, पोज दे। बढ़िया दिखावा सकल, ना दारू मिले ना मुँह बनाए हो। होई गया, होई गया। होई गया, जानता हूँ। हाँ। अब तोहार वेरिफिकेशन हो, ठीक बा? इनका फिंगर लगवावा, फिंगर। फिंगर लगवावा। लगा दे मोबाइल में। फिंगर लगा, फिंगर लगा, पाँचों लगावा। अरे, चाप के जबरदस्ती लगा, तो हम लगाई ना पाउब। लगा, लगा, लगा। फिंगर लगा। फिंगर लगी तो हाँ। लगा यहाँ। अरे भाई, अब फिंगर। अच्छा। फिंगर लगावा। हाँ। पाँचों उंगली के। पाँचों उंगली के? अरे अच्छा, मिस करबू ना, दारू कबहूँ न मिले तोका। अरे नाही, दारू हमें मिले के चाही। हाँ। और एक काम कर भाई, कुछ पैसा वैसा दे। अरे पगलेटो, केवाईसी के 100 रुपये लागे, तू देबू हमका 100 रुपये? अम्मा दई दा। मुँह बनाए। बतावा पगलो, कहिया से तू दारू पियत हो? दारू हम कब्बे से पियत रहे, जहिया बियाहे सुतरी रहे ना, तब से दारू पियत ही। अपने नैहरो पियत रहो? नैहरो पियत रहे, लेकिन चोराई छुपाई के। हे भगवान। हेवा, हेवा, मैसेज आई गया। हाँ? या। हाँ। राम प्यारी, your verification has been successful. Oh my God, मतलब सक्सेसफुल होइ गवा। अब जौन तोहार केवाईसी बने, उ सक्सेस हो गया, तोका दारू ना लाइफ टाइम मिले, कभी भी जाबू, तोका लाइन ना लगावे के पड़े। जा भाई ना। हाँ। तू लिया के देबा? हम ना लिया के देब। केवाईसी करे तू। पहले बतिया सुन लेबू, बतिया हमार सुना। हाँ। जेमन जाए हुआँ लाइन लगावत रहो ना ठेका पे, हाँ। अब लाइन लगावे के ना पड़े, तुरंत जा पैसा दा, दारू ले। अगर तोका घरे चाहे ना, तोरे घरे आ जाए। तो ए लिया के देही ना? ए ना लाइ देही है। होम डिलीवरी ना है हमरे हियाँ। डिलीवरी चार्ज देबू ना, तो अपने आप घरे आ जाए। अरे 10-5 रुपया दई दे पगलू। अरे पगलेट हऊ, कब से खड़ा करा आया हूँ मैं से के? हाँ, चला ठीक बा भैया, जा, जब आओ ठेका दारू ले ना, तब लाई ले 100 रुपया। अरे कुर्सी उर्सी बैठाई दे, पानी वानी पियाई दे, गट्टा गुड़ दई के। का बैठाई कुर्सी फालतू, अच्छा रुका बैठाई देत ही। लबर लबर करत यही है। हे भैया, जब मोबाइल ये दे बता। तोहरो केवाईसी कर दे। नहीं, हम अपने बेटो के लगे फोन लगाऊ भाई। हम ना देब अपन मोबाइल। हाँ? ए माइया, रुको, अब हम बेटवा के लगे अपने फोन करत ही, तब तोहार हम खबर लेत, मोबाइल लेके आवत है। हाँ, हाँ, जा कह दे खबर, बड़की आई है। कहत ही साहब। हाँ। और कोनो स्कीम है? किस कौनो स्कीम है? मतलब और कोनो ऑफर ऑफर चलता है? तू दारुओ पियत हो ना? हाँ। अगर देखा, जौन 31 दिसंबर बने, एकरे पहले अगर दुई बोतल दारू लेबू ना, बड़की खम्मा, तो ऊपर एक बोतल फ्री मिले। अच्छा, ई बतावा, हाँ। गांजा वांजा कुछ फ्री बा? गांजा ना, दारू फ्री बा, दुई बोतल पे एक बोतल फ्री आए, वो नए साल के उपलक्ष्य में। अच्छा। हाँ। बौराई गई हो? हाँ, बौराई गई, का करबू? दारू गांजा पियत हो और केहू पतोह पियत हईन दारू गांजा? अरे, तो हम सबके पतोह ठीका लेहे बाटी का, पूरे गाँव के पतोहियन के? रुको, हम बेटवा के लगे फोन लगावत ही ना, तो तार खबर ले आई थी। तो रुक जाइए हम। हाँ साहब, जा। ए, बाबूलाल। हाँ साहब। हाँ, तोहार नमो हम बार बार भुला जाई थे यार। मिस फील्डिंग। हाँ। तो बाबूलाल के है कि मिस फील्डिंग है यार? हम बाबूलाल है। हाँ। ये हैं राम प्यारे। ये हमार साहेब हैं। हाँ। ई बात बा। हाँ। तो आपन नमो उनकरे नाम से बोलावत हा। केकरे? इनकरे। अरे भाई, हम पी था, ठीक बा, पी लेता तो भुलाई जात केकर का नाम है। गड़बड़ाई जात है मामला। हाँ। साहेब हमरे पी के आई बाटे। हम जानता हूँ ना, शाम को ज्यादा ओवर पी ले थे, एक दिन जानता हूँ ज्यादा पी ले रहे हैं ना, और दूसरे के मेहरारू को लेके चला गए। ओकरे बाद हमार मेहरारू ना सवेरे हमको खबर लती आए। हाँ। हाँ। केवाईसी करत करत ना कोनो दूसर मेहरारू ना पटाई ले। चली हो। हाँ, ठीक बा। साहब नमस्ते हमसे कहिला। नमस्ते का करी यार, एक मुश्किल तुहिन मिली हऊ जानता हूँ। सवेरे स्टार तक कौनो बेवड़ा मिलबे नहीं केवाईसी वाले, तुहिन पहली हऊ। चलो ठीक है साहब, ऐसे आवत जात रहे, हाँ। अब तोहार केवाईसी हो जाए हमसे। ठीक बा साहब, ए, जा। आवा। चला साहब, चला। आवा राम प्यारे। जा। इतना खुश है जैसे अमृत बटत है, अमृत मिलत है। अरे अम्मा, तू ना समझबू, अमृत से भी बढ़ के बाटे दारू। दारू तो हमार सब कुछ जाते, हम परिवार भुलाई जाए लेकिन दारू ना भुलाई सकी। अरे हम जनता ही नहीं रहे तू बेवड़ाई यहू और गजरा ही यहू, नहीं तो बियाहवा ही ना करे होती। अरे तो जब यही कुल सब जान जाए तो का बात रहे फिर? तब पी ले तू 12 बजे सोवत तू, कहबू अम्मा माँ कहिया पिया, हमार गोड़ पिया तो नाटक करत हूँ। चला ठीक है, हम घर में जाते हैं। कहाँ घर में जात हो? रुको, हम फोन करके पूछत हई बेटवा से। हाँ, पूछ ला। हेलो, हाँ बेटवा, ई बतावा, ई दारू पिए थे, तोहका पता रहा? हाँ? नदी के गाड़ू, जब तोहका पता रहा तो तू हमें काहे के नाहीं बताया? अरे मोरे मारे, तहिन लिया के देत रहे का? जा नदी गाड़ू, तोहार नाश हो जाए, तोरे किरवा पड़े, कुकुर हो जाए, बिलार हो जा। दहिजरू के नाती नहीं त इनका जवन आम खिया पिया केतना बड़ा करे, मेहरारू दारू पिया मिल दहिजरू के नाती के। हे, हे मोटका भैंसी, हमर मन से दुख ज्यादा उल्टा सीधा जिन बोल। चलिन जाओ अंदर ना, बाहर लागब लतियावा यहीं धई के। तोहरा लागब, झोंटे पकड़ के पूरा राउंड में घेर रहा गोल गोल। देखा था कैसे हमसे बाजता, ई बताओ तई नाई है तभी कैसे पियत है? दूसरे से मंगाए मंगाए पियत है। अब ना हम अपने मोहारा के केहू के आवे न देब, आवे कोनो रान पड़ोसी ओकर हम टांग धर के ना खींच लेना, कहत का रही है, देखी ते कैसे पियत ही। कहूँ हाँ। अपन टांग खुद न खिंचवाई लिया। देखी कैसे तू पियत हूँ। हाँ। चला देख लइका ओकरा तू घरे में, तू चला। कहो यार राम प्यारे, बड़ी मुश्किल से एक मेहरारू मिली यार, अब कौनो सारे मिलत रहे, अब कहाँ चल जाई? हम तो कहब साहब, तू पहले अपने घरा चला, कि जान तहारी मेहरारू के पियत होई तब। अच्छा, पराना गाड़िए पर ढकेल देब, ठीक बा। हमार मेहरारू बड़ी सीधी, हमार मेहरारू ना नशा पत्ती ना करत, दारू ना पियत, हाँ। साहब, जैसे वही घरे मेहरारू मिली पियत ना, हाँ। वैसे कुल घरे चला, कि जान कुल मेहरारू पियत होई तब। ई बात सही कहता, जानते हैं, अब एक घर ना छोड़ब, जितना ही गाँव घर होए ना, सबके यहाँ चलब, सबके यहाँ पता करब, जानते हैं, कि जान कौन कौन पीते ही होए। चला साहब, चेक करी, चला। अच्छा, चला, चल जाए, जानते हैं। चला। तू बैठे रहा। हाँ, हाँ। अगर जानते हैं 10 मिली मिल जाइए ना, अपन टारगेट कंप्लीट आज के। हाँ। ओकरे बाद चल जाए, फिर अपन आराम कर जाए, फिर बिहाना हो जाए। साहेब, जल्दी जल्दी चला, जो मिल जाए कुली। ई बताओ। हाँ। तोहरे घरे चल के जान तोर माई ओई पियत होई? नाही साहेब, हमरे घरे सब सज्जन हन, केउ नाही पियत। अरे ससुर, हमरे घरे मार मेहरारू पियत हो का कहत है, अपने घरे सज्जन बतावत है। साहेब, केवल हम ठर्रही का नाही पी लेत बस, चला। ठर्रही पियत है? हाँ। चल साले, तोर पहले केवाईसी हम करवा। हाँ, चला। बैठे रहो, पकड़ के ना ढकेल दे। हाँ, साहेब, चला, चला। ए, साहेब, ए, साहेब, रुको, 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 रुको। अरे सरवा, का मेरे के चिल्लात है? अरे का गंगम चलता है, 1 मिनट पी कोल्ड चला ही केवाईसी कइ दी। अरे सरवा, गजब मौके से मिलब जानते हैं। उस हेरे के परे गाँव जाबा, एकरे सारे के पहले केवाईसी कइ दे। चला साहेब, चला। उठा, उठा, उठा। ए भैया, ए बाबू, ए, ए, दरुआ। उठा, उठा। हाँ। ई सरवा देसी पिए जानते हैं, एकदम फुल सार जानते हैं नशा म बा। और साला बोतल ले अंग्रेजी के लात हम मिलाए बा। अरे साहेब, एकर सारे फुल चढ़ गई बाटे। अरे भैया उठबा। हे, हे, सोने के चैन निकाले, चैन में कर। चैन निकाले। नकली है गोल्डन के। ई गोल्डन का है? हाँ। अरे सरऊ, हे दरुआ हवा। उठबा सरऊ। ओ, मर गया का हो? उठा, उठा, ए भैया। सरऊ आज दारू पी ले, आज के बाद में कबहूँ दारू न पिए के पउबा जानते हैं, अगर केवाईसी न करउबा। का हुआ था साहेब? अरे सरऊ, दारू केवाईसी होत बा, अगर केवाईसी न करउबा, आज के बाद कबहूँ दारू न पिए के पउबा, ठीक बा? 30 तारीख की आखिरी डेट है केवाईसी के। तो का करे के पड़े हम? हे, नोट करा, नोट करा। नाम बोल, नाम, नाम। नाम बोल, नाम। नाम चंटू। चंटू, जल्दी लिखा यार। होश में बा साहब। पापा का नाम बोल। पापा का नाम? घेर्राऊ। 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 और आधार कार्ड नंबर? आधार नंबर, अरे सरवा सोइए। का? आधार नंबर बोल। 63। हाँ। 63। 92। 92। 0। 0। 11। 11। 99। जल्दी नोट कर, 99। हो गया? ए, फोटो ले, फोटो ले, फोटो ले कर सारे के। साहेब, मोबाइल दे। फोटो ले, फोटो, जल्दी फोटो ले। ए, थोड़ा इधर लाग। ए, अरे साहेब, मुड़ी। रुक जा। फोटो ले। ले फोटो। अच्छे से। हो गया? खिंचाई साहेब। फिंगर, फिंगर लगा, फिंगर, फिंगर। ए, अरे सरवा, फिंगर लगा, फिंगर लगा जल्दी। दरुआ सारन के लिए जौन है, हमका इतना जौन है काम करे के पड़त बा। इनका सारन टेंशन ना है कि जौन है लास्ट डेट निकल जाए, केवाईसी ना हो पाए। इनका सब टेंशन हम लेते ही पूरा। अगर सरकार नया नियम न लगा होत ना, इनका मारी आज हम। सरवा, उठा, उठा, सारे उठाओ। ए भैया, उठा, ए, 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 ए। साहेब, फुल लंडबी। ज्यादा पी ले बा? हाँ। एका सारे जानते हैं, चप्पल उप्पल सुंघाए सारे के। होई, केवाईसी होई ना? हाँ, होई, होई। आपन दुई टारगेट पूरा जानते हैं। अब चला गाँव और देखा जाए कौन चला, चला, चला। हाँ, गाड़ी जानते हैं, घुमावा, बाहर चलिए अब। इधर ही चला। यार। हाँ। चलो बाहर चल जाए। तू बैठे, बैठे। रुकवा, रच के, रच के, रुकवा रहा। क्या सारे की गाड़ी के अगर पर चढ़ा दे सारे के। चढ़ा दे गाड़ी के। मर जा साहेब, मर जा, जाए दे। सारे पी लेंगे, जान ला गाड़ी होश चेत न रहे, सरऊ केवाईसी कराओ ध्यान ना आवे। जब इनकर सरऊ केवाईसी करते ना, बाद में दारू पी पबो न करते हैं। कुछ ना पाते ससुर, ठेका में जाते लात मार खदेर जाते हैं। बैठे, बैठे, बैठे। जा सारे, तू का याद करबा, केहू मिले रहा तोर केवाईसी कर दे, अब आजीवन दारू पिया हमेशा लाइफ टाइम। चली हो? चलो साहेब, जल्दी चला। राम प्यारे चली? हाँ, चला, और अपन पूरा टारगेट पूरा करे के है। हाँ, आवा। राम प्यारी, ए राम प्यारी, कहाँ गऊ? जल्दी आवा ना, जिंदगी भर दारू न पिए पाबू। आवा जल्दी। का साहब, फिर मुँह उठाए चला आवत, केवाईसी कइ गए रहा ना? अरे भाई, केवाईसी तो और भई रही ना बे, बायोमेट्रिक बाकी बे। ई का वो बायोमेट्रिक? अरे मतलब तोरे आँखी के ना स्कैन होए। अच्छा। हाँ। अच्छा, मतलब दारू फ्री मिले? फ्री में ना मिले। हाँ। पैसा लागे, लेकिन तोहार जौन है ना पूरा पहचान हो जाए। अच्छा, अच्छा, कि हम ही नहीं। हे लैपटॉप दे राम प्यारे, एक काम करे, कुर्सी लावा, कुर्सी लावा, लगाओ सामने, सामने लगावा, बैठे। ठीक। ऐसे लगावा, ऐसे लगावा, ऐसे। ऐसे लगा, बैठे। एक काम कर जनता राम प्यारे। हाँ साहब। जा जितना दरुआ जौन कुल मिले रहे ना, कुल मिली के उठाए ले पकड़ के। ठीक बा। तुरंत जा। मतलब हमार नजर तोहरे नजर में मिले? नजर में नजर न मिले, यहाँ प्यार ना करे जाए, ठीक बा? अच्छा, ठीक बा। हाँ, तोहार बायोमेट्रिक करब, ठीक बा? हाँ, कइ दा। पूरा नियम कानून है, तोहार फिंगर लग रहा, तोहार हर चीज हो गया, फोटो फाटा, ठीक बा? हाँ, हाँ। अबे तोहार आँखी वाला स्कैन करब बाकी रहा, तोहार आँख स्कैन होए, तोहार फेस स्कैन होए, तोहार पूरी बॉडी स्कैन होए। हाँ, दूर से कर, अँखिए फोड़ देबा का साहब? रुका। हाँ। एकदम मिलाए रहा नहीं क्या? हाँ, मिलाए ही। मिलाए रहा एकदम। हाँ। रुकी रहा अच्छे से। आँखी एकदम आँख तरेर के। हाँ, अरे ऊपरा कल देवी जी, यस। ऐसे ले रहा। अरे पगले डौका, भाग जाई। तू इन कहा तो ऊपर अकेल तो ऊपर ना करी साहब। तोहार ना सारा दारू नशा उतर जाए, ठीक बा? जिंदगी भर ना भुला जाबू दारू पियब। नाही, दारू पियब। अगर ना स्कैन करवाबू, अगर तोहार बायोमेट्रिक ना होए, दारू ना मिले। नाही, पियब, चला। हाँ ला, रुक जा। रुकी रहा। हाँ। होई गया। होई गया? होई तोहार, हाँ, होई गया। जाता ही है। अरे बैठबू, कहाँ जात हू? होई तो गया ना? आइए साहब, ना सारे। अरे रुक जा, रुक जा, ए, उठा, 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 तोहार होई बा। बहुत, बहुत पिए बा, बहुत पिए बा। बैठा, बैठा, बैठा। अरे सरवा, ई तो सार हूँ, पी के लोटा रहा। बैठा, बैठा। एकदम सीधा करेगा, मुँह सीधा कर। बायोमेट्रिक, रुका रहो। रुक जा, रुक जा, अँखिया, अँखिया सारे, अँखिया मुँह नहीं बे। आँख खोल, आँख खोल। रुका, अरे सरऊ होश में आवा ना, दारू पिए भुलाइ जाबा, तोका कौन दारू मिले? साहब, एकरे ज्यादा नशा हो गया है का? अरे सरवा में पी के लोटा रहा है, जब हम केवाईसी करत रहे। अरे बाप रे। रुक जा, रुक जा, कह रहा हूँ, सीधा, सीधा कह रहा हूँ, एकदम सीधा, सीधा ले, ले सीधा एकदम। हाँ, हो गया, हो गया। एक उठाओ, एक भेज, भेज, एक भेज, उठाओ। यहीं रहा, गिरा, गिरा सारे, गिरा दे, गिरा सारे, कहीं पड़ा रहा सार। तै बैठ, तै बैठ। तै बैठ साले, तै बैठ। हाँ। ई बताओ। हाँ। तै इतना छोड़ के दारू पिए थे? नहीं। जब सरऊ दारू नाहीं पीता तब का केवाईसी और बायोमेट्रिक करावे चला आई है? सोचा तो जानता है। हाँ। दारू ये पीत नाहीं। हाँ। बड़ ये तब पिए। बड़ा होवे तब पीबे? हाँ भाई, केवाईसी कराई लेई। अच्छा, मतलब एडवांस भी करावत है। और का? चल ठीक बा, ठीक बा, ले, ले, ले। चल। कहो हे निपोरी। रुक जाबू। का होत बा अब? रुक जा। का होत हमरे दुआरे? बायोमेट्रिक। अरे, अरे सरवा। ना, ना, सारे का पियत है? रुक जा, रुक जा, कर बायोमेट्रिक ले दे। रुक जा। ससुर एडवांस में केवाईसी करावत हो गई कर। चल, भाग, भाग। हे, का होत बा बताई जा? अब बैठिया तोहरो कह दे, ठीक बा? का कह दे बा? अरे के जान, कभी काल तोहरो मन करे दारू पी, तब का करबू? हियां से उठला ना, लाठी लेके आऊ अब हम। कैसे उठ ना, लाठी लेके आऊ? लागब तोरे ने कुल केवाईसी तार भुला जाए। केवाईसी ना, बायोमेट्रिक है, ठीक बा? अरे चाहे जवन करत होबा, सुबेरे से आयन मारे हैं, परेशान कई धई देहे हैं ना। और ई के कल एक हमरे दुआरो पटक देहे है यार। अरे दरुआ, भाई दरुआ सम्मान करा, इज्जत ना बे। अब भाई हगी मूत देही के साफ करे, तहर माई आई है। तू करबू साफ। हम करबै साफ। हाँ। हम करबै। ए, राम प्यारे। हाँ साहब। लैपटॉप पकड़ा। जा तो हगे का फोड़ देबे भाई हम। चुप रह। अच्छा साहब, एक ही बात पूछी। हाँ। तू सब पढ़े लिखे होबा तबे लैपटॉप चलावत है ना? हम सब पढ़े लिखे ना यही। हाँ। जानता हूँ हमका एकर से लिए ना पैसा दे सरकार, 10,000 रुपये महीने। ठीक बा? तुम्हारे से एक काम हमसे करी थे। ए, तू उठा था कि ना? का बतियावत है? तू अंदर जा, अंदर जा, तोहका बताई हम। अरे भाई, बायोमेट्रिक कर देबू कि नहीं तू? अबे नहीं भवा। होई के बा? हाँ, तो होई के बा, अब जा हटा इतनी ऐसे। जा हटा ऐसे। एक एक नाटक लगाए हैं ना, आई है ना। हे, हे, राम प्यारे। हाँ साहब। लैपटॉप खोला तो, लैपटॉप खोला जल्दी। का करबा? खोल लैपटॉप। खोलबा? रुक जा ना, कह दे। रुको, रुको, तोहर पे मार दे तो फूट जाए, कहा था, दिमाग ना खराब करा। अरे जानबू भाई, ये लैपटॉप जानता हूँ, पूरा, पूरा 2000 का है। 2000 का है, लावा, एक बेची हमरे सासू में बहुत गुस्सा अरे, है। फूट जाए, पकड़ा। जा, मैं का जानता हूँ, दारू पी लूँ रात में ना, तब इनका मारू पी के दारू। का कहता है? कुछ ना है, चला। जा जी, जा। बूढ़ा करवाइल बायोमेट्रिक अंतिम मौका है। जाबे, जाबे कि नहीं बेटा? हे, चला, चला, चला। चल साहब, चला। हे, कौन है? ई कौन है? ए, जैसे तू हो ना, वैसे इहो बाटे। अगर ये हगे मुते ना, तो वही साफ करवाऊ हम। अच्छा, अच्छा, हमार दाँत जो से लगावत बाटू, ऐसी दारू, बोलवा से। कितना दारू गांजा पिए ही दुआरे मुहारे आवा, चार मनई बोलावा, केवाईसी करावा, निपोरा करावा। अरे, करा दाँत हमसे जे लगा, बेवड़ा है सारा, बेवड़ा ओड़ा से मतलब ना रखी। और जा पी ले, तू हुआँ धरे बाटे। नहीं। अक्कड़ भैया हो। ए भैया, जा, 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 अपने घरे जा, जहाँ से आई हुआँ चला जा। हम ना इनका ना चला भाई।